जिज्जी, जिज्जी, ए बड़की जिज्जी। का रे दखिनाही, का भवा? ए बड़की जिज्जी, हम तो कहती है जिज्जी, चला चली घरे भागी चला जाए अब। बड़ा जोर घाम होइगा बा, मजा ना आवत बा धान पिसान काटे मा। अब बिहान काटा जावा जाए जिज्जी। ए, काटा हो दखिनहा बहिनी, काटा अबहीं। एकाध दुइ पहटा और काटा तो वही रागे चला जावा जाए। यही बात पे हमरे गुस्सा लागत है बड़की जिज्जी, हाँ, तोहरे यही बात पे। अपना तो बैठ के सुहतात यहाँ, आराम करत यहाँ, मजा करत यहाँ। हमहू का ललका जिज्जी कहती है, काटा अबहीं, काटा, काटे रहा। का रे दखिनाही, तैं हमार पटियैती करती है, हैं? खतिया बहिनी, हमार करिहा पिराई लाग, बैठे बैठे काटी थी बहिनी, गोड़ा ओड़वा भंग होई जात है, हाँ, मोटापा के मारा हमार और हालत खराब होई जात बहिनी। वो थकी गयो, कहा लावा 2 मिनट बैठ के सुहताई ली, हमें बैठा तो देरी नाई भवा कि ये हमार पटियैती करे लागी, हैमस करे लागी दखिनाही हमार। देखा बड़की जिज्जी, हम तहार हैमस वैमस नाई करती है, जाने कि नाई? जिज्जी, जैसे तोहरे थका लागी बाय, वैसे हमरा सबके थका लागी बाय, हमरा सबके घाम लागत बाय। बूढ़ा हियाँ छानी ना छवाई दे हैं हमरे ऊपर और ललका जिज्जी के ऊपर कि हमरा सबके घाम नाई लागत बाय। चुपाई मारे रहो दखिनाही, बस चुपाई मारे रहो, अक्का आखर बोले ना, हाँ, हमें तोर बात कराती नाई। देखत है ललकी, देखत है, कैसे हमार पटियैती करती बाई दखिनाही। अरे बड़की जिज्जी, तुहू गुस्सा आ जात हो दिन चाई भारिया मा। तहार पटियैती नाई करती बाई दखिनाही। अरे उ जौन कहती बाई तौन ठीके कहती बाई बतिया, जानू बड़की जिज्जी। का ठीके कहती बाई रे ललकी, का ठीके कहती बाई दखिनाही? मने तहू वही कवार है, हैं? अरे बड़की जिज्जी, हम केहू के वार नाई है। जिज्जी बतिया सही बाई, घाम हुअतै बाटे तो घाम लागे ना जिज्जी। देखती यहाँ सबही आरी बगर गए अपने खेते खेते मा से घरे भाग गए काटी काटी। जिज्जी पूरे पन्नी सेवान भरे में अपने सब जनी हई काटती हई। घाम होई गवा बा जिज्जी, चला घरे भागी चला जावा जाए, काटा जाए अब बिहान आई के। ये बतिया तो हमहू कहती हई ललका जिज्जी, बड़की जिज्जी से ये बतिया तो कहती हई। मोला देखा बड़की जिज्जी के हमें काव काव सुनाई डारी। हाँ जिज्जी, पूरे हमरे बहुत जोर घाम लागत बा जिज्जी। चला जिज्जी चला, यही घाम में धान पिसान काटबू ना जिज्जी तो मुँह होई जाए एकदम करिया। एकदम चिक्कन मुक्कन बनी रहा तू हरदम। अच्छा ठीक बा, ठीक बा, चल ललकी दखिनाही, चल, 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 घाम हुअत बा, चल घरे भागी चला जाए, अब बिहान आवा जाए भिनौखा तो काटा जाए, हाँ। राम धे बहिनी का बताई, अबहीं हमरे बहिनी धान वान नाय कटी भवा बाटे, सब पछारा बाय बहिनी, बैठा उठा रहा या मंसूरिया। हाँ बहिनी, इहे लेट में तैयार भवा पिछौरी, तो इहे पिछौरी काटा जात बाय हमरे सब। राम धे बहिनी एकदम नरक होई जात बाय, हाँ। सुबेरे धान काटा, संझा के धान काटा। अरे बहिनी, करिहैया ओरिहैया एकदम पिराए लागत है, हाँ, धनवा काटत काटत। एकदम इहे जान लिया बहिनी, जीव के नरक होई जात बाय, बस और कुछो नाय। ए बड़की जिज्जी हे, ए जिज्जी। अरे ललकी का भवा बताई का? अरे बड़की जिज्जी, इहे कहत रहे जिज्जी, चटकिलिया के खेतवा कहीं चली जिज्जी, हाँ, चटकिलिया के खेतवा कहीं जवन रहिया गई बाय। का रे ललकी, चटकिलिया खेतवा कहीं का करे जाबी वहिरिया घूम के? अरे अपन साट काट रास्ता है, यही के प्रधान के गन्नवा कहीं परत है, गन्नवा के रहिया कहीं कि हुआँ चटकिलिया के खेतवा कहीं जाबू फरदंगा मारत। अरे नाही बड़की जिज्जी नाही, अरे जिज्जी जुगाड़ लगाए है जुगाड़, यही ताई कहती है। कैसे जुगाड़ रे ललकी? अब का हंसती है रे दखिनाही तई? अरे बड़की जिज्जी, चटकिलिया के खेतवा में बहु बढ़िया चना के साग तैयार भवा बाय। चना के साग? हाँ बड़की जिज्जी, हाँ। चटकिलिया बहु बढ़िया बैठाए बाय चना के साग, एकदम बढ़िया तैयार भवा बा जिज्जी। कलिया हमहू दखिनाही गवा रहा घसिया छोले वही वरिया। या जिज्जी राम दे काउ बताई जिज्जी, इतना बढ़िया हरियर हरियर मखान रहा सगवा। राम दे जिज्जी देखतई भरे में मुँह में पानी आई गवा। बोला काउ करा जाए जिज्जी? चटकिलिया वही खेतवा में रही ही भतार काटी, निरावत रही मुरई। हाँ बड़की जिज्जी, हाँ, ललका जिज्जी सही कहती हैं जिज्जी। बहुत बढ़िया चनवा हरियर हरियर गलफान रहा जिज्जी। राम दे हमरे सबके खूब लालच लागत रही। मुला काव करा जाए जिज्जी, चटकीला जिज्जी वही खेतवा में रही निरावत रही। यही के मारा हमरे सब कौनी खान कंट्रोल करा गा जिज्जी। चला बड़की जिज्जी चला, आज बहुत बढ़िया मौका बाय। हाँ, अब दोपहरिया भई बा, चटकिलिया गए हुए घरे। चला जिज्जी, बढ़िया हरियर हरियर चना के साग खोटा जावा जाए। खावा जाए जिज्जी मजे से, हाँ। अब बढ़िया बनावा जाए चटनी लगाई के। हिरे मोरी मैया, चना के साग। ए बड़की जिज्जी हे, अरे जिज्जी पूरी व्यवस्था के साथ आए है हम, हाँ। चटनिया लाए है पीस के, बढ़िया हरियर धनिया लहसुन मिर्चा का। जिज्जी मजा आ जाए मजा। अरे चल रे ललकी दखिनाही, तो फिर चल बहिनी, का देर करती है, शुभ काम में देरी नाई करा जा, चला झट्टा ही पट्टा। ए वाह रे ललकी वाह, पूरा ही बहु बढ़िया हरियर हरियर चनवा का सगवा भवा बा, मजा आ जात भाई खाई में। अरे बड़की जिज्जी का हुआ, हम झूठे कहत रहे हो जिज्जी। अरे हना लिया बड़की जिज्जी, लिया ललका जिज्जी, लिया चटनिया ले लिया, चटनिया, चटनिया लगाई के खाता बदिया खा के मजा आवत है। हाँ, लाओ बहिनी, लाओ ललकी चटनिया लाओ। अब जिज्जी, यह लिया खा। राम दे बहिनी, ऐसा बढ़िया गलफान बा सगवा, चनवा का सगवा। का बताई बहिनी, इहे मना कहत बा, पूरे खेतवा भरे के सगवा खोंटि डराई। अच्छा, ए दखिनहा बहिनी, ढेर बतला ना, हाली हाल खोंट लिया, हाँ, हाली हाल खोंट लिया। कच्चा ऐसे खाए के ताई खोंट लिया हो, तिनची खोंट लिया, बस साग बनावा जाए घरे लई चल के, हाँ। हाँ जिज्जी, हाँ, खोटत ही, खोटत ही जिज्जी, हमरे केतना तेज केहू खोटबो नाई करत है, हाँ, पर देखा जिज्जी, तिनचे भरे में हम केतना साग खोटि डराई थी। हाँ, हाँ, खोटे रहा, खोटे रहा, हाली हाल जिज्जी। अरे जाई ना कमाए कलकतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा। जाई ना कमाए कलकतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा। 18 बरस की कंवारी कली थी, घूंघट में मुखड़ा छुपा के चली थी। 18 बरस की कंवारी कली थी, घूंघट में मुखड़ा छुपा के चली थी। 18 बरस की कंवारी कली थी, घूंघट में मुखड़ा छुपा के चली थी। फंसी गोरी, ओ फंसी गोरी, चने के खेत में, हुई चोरी चने के खेत में। फंसी गोरी चने के खेत में, हुई चोरी चने के खेत में। हुई चोरी चने के खेत में, हुई चोरी चने के खेत में। अरे वाह बड़की जिज्जी, बड़ा बढ़िया गवनई सुनायु जिज्जी तुम तो। पूरा हो जिज्जी, मजा आइगा मजा। अरे ललका दखिनहा बहिनी, हमार फेवरेट सॉन्ग है जानियो बहिनी, फेवरेट सॉन्ग है। अरे बहिनी, माधुरी दीक्षित इतना बढ़िया डांस किहे हैं यही गाना पे कि काव कही। राम दे, हमें इतना पसंद आइ गवा रहा बहिनी, हम तीन चार दाईं उ पिक्चर देखे रहे। और गाना जवन बा, गाना तो हम बहिनी गिनती ना कई बार सुने हुई। हुई चोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। अरे बड़की जिज्जी, कवन पिक्चर आए हो जिज्जी? पिक्चरिया का नाम बा जिज्जी, बताइ देते तो हमहू देख ली जिज्जी। का जानी बहिनी, उहे तो हमरे ध्यान ही ना आइ ना, का जानी कवन पिक्चर रही है, भुलाइ गए नाम बहिनी। तो रहत बहिनी, मुला हमरे ध्यानवा से उतरी जात है। अरे बड़की जिज्जी, हमहू देखे है जिज्जी वाला पिक्चर, और जिज्जी मुला हमहू के नावा याद ना आइ ना, बड़ा बढ़िया पिक्चर बा जिज्जी। ए जिज्जी, जब नावइ ना याद बाई तो कहे, नहीं के नहीं तो हमहू देखी। ए बड़की जिज्जी, अरे जिज्जी, सगवा होई गवा बाटे, बनावे भरे खोंट लिया गवा बा जिज्जी, चला चली अब भागी चला जाए जिज्जी, हाँ, नहीं तो कौनो पता ना है ना कब आई जाए चटकी लिया। अरे चुपाई मारे रहती दखिनहा बहिनी, तिनची और खोंट लिया। हाँ, भाई चटकी लिया आए वाए ना। घामा मामा। हाँ जिज्जी, हाँ, थोड़ी और खोंट लियावा जाए, ताकि बनाई लियावा जाए दुइ तीन भरी ली और खावा जाए तीन चार रोज ले आराम से। हाँ जिज्जी, नहीं तो कहाँ मिले चना के साग? आज मिला बा मौके से तो खोंट लिए बहिनी अलहौले। उहे तो हमहू कहती है। खोंट बहिनी खोंट, ललकी दखिनही खोंट, हाली हाल खोंटे रहो। जा हो जिज्जी, मुला हमरे डर लागत बा, का बताई, कहूँ चटकीला जिज्जी आए न जाए। अरे या दखिनहा बहिनी, जे डरी गावा ते मरी गावा, डेरावा ना ढेर। हाली हाला खोंटे रहा सगवा। खोंटत है ई जिज्जी। एसी कई टिकट कटाया बलम घर दिवाली मा आया। एसी कई टिकट कटाया बलम घर दिवाली मा आया। केहू से नहीं ढेर बोले बतियाया, केहू से नहीं ढेर बोले बतियाया, ना केहू से नयन लड़ाया बलम घर दिवाली मा आया। एसी कई टिकट कटाया बलम घर दिवाली मा आया। अरे मोरी मैया, चटकिलिया आए गे बड़की जिज्जी। का कहती है रे दखिनही? हाँ बड़की जिज्जी, हाँ जिज्जी, वह आवती बा चटकिलिया, वाह। मोरी मैया, चटकिलिया देख लिहिस जिज्जी अपने सब जनी का, देख लिहिस, यह आए के पहुँची, यह मेड़वा का लगा। रहि जा, रहि जा मोटकाओ, रहि जा ललकाओ, रहि जा दखिनहा, रहि जा। आज मार मार के तोहरे सबका कचूमर ना निकाली है तो हमारा ना चटकीला ना है। रहि जा चटनी, रहि जा। रे मोरी मैया, अब का होए बड़की जिज्जी? का होए का? चल भाग भला से। अरे भाग लिया रे, दौड़ ले दखिनही, दौड़ ले। अरे मोरी मैया रे मैया, ऐसा कहती हम बड़की जिज्जी से, चला भागी चला जावा जाए, नहीं तब आई जाए चटकिलिया। ये नहीं जिज्जी नहीं मानी। अरे तो का हम जानत रहे कि आई जाए अब चटकिलिया? अरे बड़की जिज्जी चुपाई मारे रहा। अरे भाई भाग, भाग, अबहीं दखिनही, अबहीं भाग, अबहीं लड़ाई झगड़ा ना कर, भागे रहो बस। दौड़ लिया बड़की जिज्जी, दौड़ लिया, तू ही पीछे है जिज्जी। अरे दौड़त तो है और कैसे दौड़ी? अरे कहाँ भाग यह कहाँ? रहि जा, चनक साग खवाई थी हम तोहरे तीनों जनी का, रहि जा।